अरे बर्तन माजत हा तू? नाहीं बाबू, पानी पिए खातिर करत रहे, लोटवा हम कहे धोइ लेई। पानी पिए खातिर सारे बर्तन लइके आए हम, मजनी लइके सारे माजत हा। हम देखत है कि तू बोला। मेहरारू को अपने माजे। बस। का काटी है? अरे ये जौन गेहूं पिसा के ला रहे हैं, अटवा हम कहे धई दे, वो दबाए देत ही तनी के किराए जा, सिराए जा। हाँ, किराए जाता होए। तो आज का बने खाना वाना, पूरी भी बनइया है का? हाँ, सोचत ही आज पूरी बने, पानी बरसा है। चला ठीक है। झड़ुइया लगा ली तब। झड़ुइया, अच्छा तू कह ले। हाँ। जब हम झड़ुइया लगा लेते हैं। तो वही नहीं बात है, हाँ, क्या ले। हाँ, ले। हम तो लगता है क्यों कर लगा लेती हैं। हाँ, लगा लेते हैं। कमलेश, ए कमलेश। हाँ बाबू, का? का बाबू? के झाड़ू वाड़ू लगावत? नाही बाबू रे, ये झाड़ू ये ऐसे धरत रहे। धरत रहे? हाँ, धरत रहे। ये झाड़ू लगावत? नाही बाबू, ये झाड़ू ही पड़ी रही है। कहाँ? हम कहे धई दी। अच्छा। हाँ, ऐसे धई दी। और? और ठीक है। खेत बारी का हाल है? खेतवा ठीक है। हाँ। हाँ, धान एकदम फूट के झरझर होता है अब। अच्छा। हाँ। चला ठीक है। हाँ। बहि गए सार। देखो, हमसे सार झूठ बोलता है, लगावत है झाड़ू। और मेहरारू के इतना गुलम्मा होइ गया है सरऊ कि अपना झाड़ू लगावत है, हम पूछत है तो कहत है, "नाहीं, झड़ुइया गिरी रही, ओका धरत है बाबू।" ए सारे नहीं के नाश कर देत है हमारे, नाव बोर देत है। दाल डाल दी, चुइ जाए, ओकरे बाद निकाल ले, फिर चावल डाला। का कर लिया भौजी? दाल तो डाला तही। हमका खाना दे जा, भूख लाग गया है हमरे। आ तोरे रहता ही, मैं हम आई वाली आई गई। हमरे भूख लाग गया है। हमरे खेते। खेते के रहत इतना शौकीन है, बियाह कइले, सबेरे मेहर आए बने के दे। बियाह हम कइ लेबे का, तू हाथ खाना ना बना सकतू, बियाह कइ लीजिए, जेकर खाए गया सबे, सब बियाह है गइले। हाँ, तो मैं दाल डावे जाती, हम नौकरानी ना वही तो है। नौकरानी ना वही। जाते ही बाबू बताओ, कहते खाना मांगे, खाना ना दे दिया। जा बताए दे बाबू से, एक से एक जने आ जाते हैं। का करता है बाबू? का करता है, गरमत है, बैठे ही। गरमत का करे, भौजी खाना मांगा, खाना दीहिन ना है। दीहिन है? हाँ। काहे का? कहती है, तोरे इतना आग लाग गया, सवेरे पे लेके आ, तो अपन बियाह कर लिया। बियाह कर ले? हाँ। अरे, तो बियाह कतो लड़की उड़की मिले तो कर लीन जाए कि ऐसे कर लीन जाए? नहीं, हमका चाहे जैसे देख के, चाहे जहाँ का कि हमारा बियाह जल्दी करवावा। अरे, तो हम कहाँ सरकारी मनई जाए हेर के कह दी, देखा था नौकरी चाकरी हइये नाही ना, बियाहे के शौकियाना। नौकरी तो आज सरकारी नौकरी कौनो काम का ना आया है, ठीक है ना? हाँ। और सरकारी नौकरी चाटम ना, हमार बियाह करवावा। सरकारी नौकरी ना लाइक चटबे, उनका मुंडाऊ देखत हा, मुड़े में एको बार बा, उन नौकरिये से बियाहवा केन। अच्छा। हाँ, हाँ। नहीं तो क्या पूछत उनका? हाँ, तोरे सरकारी नौकरी है, शान देखुआर देख के गए हैं। और का? हाँ। उनका देखेन तो धन दौलत हमार देखेन, हमका देखेन सरकारी नौकरी मा, तो उ हो जाइए, तबे तो वो कहन है। तो हमार देख के चाहे जैसे रिश्तेदारी में कुल चर्चा कर जाए, हमार बियाह करवा, का बुढ़ाई अब तब हमार बियाह करबे? देखा था दाढ़ी साड़ी कितनी बड़ी बड़ी आवे लागी है। ठीक है, चला रिश्तेदारी में फोन करब, पता लगाओ, अगर कतो लड़की खाली होए तो करा देब। हाँ ठीक है, हमार बियाह करवावा। हाँ, अब करा देब, हलबुला जी ना भाई। हलबुला का, खाना मांगे कहा दिन बियाह कर लिया। बाबू हमार तू बियाह करा दे बस। काहे ना खनवा दी? अब काहे खानवा ना दी, हमका का पता? अच्छा रहिया भाई, हम पूछत ही, काहे ना दी? हाँ। उनका देख के ही काहे ना खा दी? हाँ, पूछा। हमें तो पूछी। आवा बोलावत हा बाबू। ए भौजी। अरे अब्बू। का बाटे? बाबू बोलावत हा। का बाबू? काहे इनका खबो ना दे? आज जब खनवा बने तबे तो देबे। सरकारी नौकरी हमार कई के आए के रिटायर बैठा ही, उतना हमरे बाटे, अबे तुहू हमरे कमैया खात गया, ओ खात हम मुंडा हूँ, तेका काहे ना खबो दियू? हम इनका खनवा कब नहकारे ही? खनवा नहकारू ना, कहू कि खाई ले, ना तो अगर इतना आग लाग जाए तो बियाह कइले आपन। आए तो जब बना ना रहे तब मंगबे त का कहा बाबू का? आए तो सबेरे तोका बना दे के रहा, लड़किया भुखान आए की। दुनिया काम रहा तोहका का, सबेरे बना देख रहा, वो खनवा गिर परी। कहा दिया, कहा दिया तोरे आग लागो बियाह कइले। हाँ, उहे बियाहवा तोहका बार बार ज्यादा याद आवत है ना, और कुछ ना बताऊ बियाह। अरे बियाहवा से कहीं देबे करब का, बिना बियाहवे के परा रही है? कतौ लड़की उड़की मिले तो करब तो आइए, का तोरे उनके भरोसे ही? जौन रतिया में कूँ कूँ कुकुरे के पिलवा बतलात रहत है, तो हम सुनित नहीं का बगल? अरे बाबू, फोन लड़की के ना रहा, दोस्ते के रहा, माँ करे रहा ना। अरे तो का बतावत यहाँ एका हम सुनी कि तू दोस्ते का झूठ बोलता है, कतो होए, वो बटरियाए हो, बताओ। अच्छा, जौन जानू जानू करत रहे, वो दोस्त हइन? अब तो का, तू झूठ बोलत या झगड़ा लगवावत या? झगड़ा ना लगवावत है, हम सुने ही। जानू करत रहत है महेंद्रा सारे, और बतावत यह है दोस्त का। अरे बाबू, लड़का के फोन रहा, लड़की के ना रहा ना है। अरे तू झूठ बोलत यह है। उनका जो जुगनू नाव रहा, उनका जानू सुनान होए। जानू ना, अच्छा, बस बताओ, अगर कतो होए तो बातचीत करत हो तो हम जाई ओसे कही और तो बियाह कराई दी। अच्छा बाबू, सही कराई देबे बियाह? यह देखा सरऊ, तब काहे को झूठ वही बनवता? और नहीं, निमरू बिटिया है, वही बतियाई। हाँ? हाँ। तो ठीक है, अच्छा जा, हम बियाह जाब, उनसे बात करब, और ओकरी बाद बियाह कराई दी। बाबू, इनके सहुरवा देख ले, जौन पैसवा वैसवा सब देत रहे ना, वही पिसवा सब लगाइ देत रहे ने पैसवा। हाँ। ओका बैठाए के ना गड़िया पे लेके घूमत रहे, हम एक दिन देखे, खेते गए रहे तो। अच्छे? हाँ। कहो। नहीं बाबू, सब झूठ बोलत हैं। झूठ बोल, बस मेहदरा सारी झूठ बोलत हैं। झूठ नहीं, बियाह मा करा दे बस तू। हाँ, बियाहवा कराए दे इनके। सरऊ सब पैसा मारे बर्बाद कराए देता। ये बियाहवा बदे कहता है, हम खनवा नहीं पावत। चलो ठीक है, देखा बिहान हम जाए दुल्हन, जहाँ बात करता है, अब एक कराएंगे बियाहवे सारे के। बाबू, अब घरे घरे तू बियाह हेरबे इनके, कहा थे हम इतना कमाए थे सरकारी में ही, कौन बेइज्जती होए? अरे तू फोन से बतलात है, हम वैसे नाते बातें सुशीला लगावत, हम वैसे पहुँच जाब, का डायरेक्ट उनके हियाँ जाब? जा, करा जौन मन कहा, करा। करे तो परबे करे। कहाँ गऊ? लावा खनवा खाई। अबे रे जा, कहाँ के बर्तनवा धोवे के है? अबे बर्तनवा ना धोए हैं? नहीं। अच्छा, ऐसे करा, हम जाई माजे हैं, धोए जाई। हाँ, धोए तो दुइये ठीक बात है। हाँ, जा। का निकाव लगा दे यहाँ करान बा। चावल आई लागत है। बसन मजवा कहाँ है? इमे आटा आटे, चावल आ, कुछ आटे। सारे चुल्लू भरे पानी में सारे मर गया थे मेहदरा सारे। का भा बाबू? सारे बर्तन माजत है तू। नहीं बाबू, पानी पिए खातिर उकरत रहे, लोटवा हम कहे धो ले। पानी पिए खातिर सारे बर्तन लेके आए हम, मजनी लेके सारे माजत है। हम देखत है कि तू बस सारे मेहदरा सारे। बाबू, पानी पिए खातिर। हमारा सारे नाश कर दिया तू। सरकारी नौकरी बेकार होइ गई हमार। नाही बाबू, ये पानी पिए खातिर। पानी पिए बरे सारे झूठ बोलत है। मेहरारू को अपने माजे। बस, मलिक। नाही बाबू, पनिया पिए खातिर। पनिया पिए खातिर सर, पनिया। बस, हट। मारा तहाँ सारे नाश कर दिए तहाँ एक। बहुत गर्मी है। कहाँ गऊ दुलहिन? भैया, निकलता है दुलहिन। का भा बाबू? हे सारे मेहर गुलम्मा सारे। तोहका देख ली सारे, तो हमरे शरीर में जे बून खून है, सब झुराई गया। काहे बिना बाबू? का भा? काहे बिना सारे नहीं के, मेहर गुलम्मा सारे। का भा बाबू, का भा? मारा तहा सारे सब नाश कर दिए तहा सब तू। का बाबू, केथा बोलावत हा? बोलावत है दुलहिन, ओकर बियाह तय कर दे। एक ठे मिली है लड़की, बहुत गरीब बा। हाँ, गरीब बा? हाँ, दे लेने कुछ, अब बियाह करे के बा, हमरे कमी का बा? ओका हम जाब, बिहान लिजाए के लेके चलाओ, ये बतावे बरे बोलावत है। इस तरह तो नहीं होत बाबू, चला ठीक है, जौन तोरे समझ में आवे, बूढ़ पुरनिया है, वह मौक मंजूर है। हाँ, बस ठीक बा। तू सारे का सुनबे जनबे, तू तो सारे ऐसे मेहर गुलम्मा है। सारे तौने पाई आज बगल बैठ गए हैं सर। अरे राम हो, अरे खेते बहुत थकाई लाग गा, बहुत गोड़ पिराता है, तनी गोड़वा मीज तू तो। का तोहार गोड़ मीजे, मा खुदे इतना गोड़वा पिराता है। आयो रे माँ। तोहार गोड़ पिराता है? हाँ, हमार गोड़ बहुत पिराता, हम चल ना पाते ये। अरे काहे बताओ ना, लाओ गोड़ हम तो मीज दी, करा? काहे हमें शर्म आ गई है? गोड़ करा तो हम गोड़ मीज दी। मेहरारू मार थक गया, गोड़ मीजे रहा, बताओ ना करा। सही है, बहुत आराम मिलता है। ये पौलिया दबाओ बस, बहुत नीक लागत है, जान ले एकदम। अच्छा, आराम मिलता है? हाँ, बहुत आराम। चला, ठीक है। कहाँ गए हमरे घरों वाले सर हैं, एको देखाते ना, ने खिड़कियो खुली है। ये बस बहुत। एड़िया पिराता है? हाँ, बस। और ना। का सारे में? आओ बाबू। मारा सारे, एक सार रहा, वो बर्तन माजत रहा, झाड़ू लगावत रहा, सार गोड़ मीजत रहा। बहि के सारे दुई बेटवा रहेन, दुई के दोनों सारे नाक कटाए लेहन हमारे। हद सारे नहीं के बहि गया सारे। का भा बाबू? का भा, का भा बाबू? बस आ गया। अरे बताओ, काहे ऊपर आता है? अरे मेहरी सारे गोड़ मीजत है और का भा? गोड़ ना मीजत है, तू तो फालतू कांटा गड़ा रहा, कांटा निकल रहा है गोड़वा में। ए, हमका सराउ कांटा गड़ा रहा, कांटा गड़ा रहा, समझावत हा। सारे नहीं के चला जा, रिस बहुत जोर लाग गया है हमरे। रिस का? तू हमरे कमरा में का करे झांकत रहा, तो है ये परमाना कमरा में झांका? कमरा में झांकत है, खिड़की खोल के सारे, औड़ी है, तू दबाए परा है, हमका कहा था कांटा निकाल के धूप डावत है बे सारे। कौन हम धूप डावत है? और का, बस आने के। हम तो इनका देख ले, गांव वाले देख के होतन, मारे सारे नाक कटाए ले हम आए। ना चल। भाई, भैया हुआं बर्तन माजा, तहाँ साड़ी पछारा, तहाँ झाड़ू लगा, उनका कुछ ना, हम मेहर गुलम कांटा गड़ा रहने कह रहे थे, कांटा हाँ, गड़ा नहीं जाता। भैया इनके झाड़ू लगावा, तहाँ बर्तन माजा, तहाँ ते सारा वो गोड़ो मीजे लागे। बस सारे नहीं के मेहतरा सारे। का बताई, एक ठी रहा सार, उ तो मेहतरा रहबे भा, उ सार बर्तन माजत रहा, झाड़ू लगावत रहा, एक ठी मिला सार, उ सार गोड़ मीजत रहा। जौन जमाना आइ गया है कलजुग, ए पतोहियो दोनों वैसे हैं। अरे तो उनका का करे क्या है, उनका तो और आराम है, ये है, राज करें। जौन सारे मेहतरा मिल गया है बेटवा, कि दस, अरे हमारे नाक कटाए लेहन, हमारे नाश कर देहन, कि ऐसी तैसी। इनका सारन का का बताई हम, नहीं तो बांध के पेड़वा मारी सारन के चमड़े निकल गया। का कहते हैं? हाँ। बाबू का आदत धीरे धीरे खराब होत चली जाती। हमारे कमरा में झांकत रहे, सोचा। कमरा में तोहरे? हाँ, अब कहिया सारे बच जब मेहर गुलम्मा, तो ओकर का आदत कि तू झाड़ू उड़ू लगावत है ना? बुढ़वन के आदत खराब ये है भैया। हाँ, आजकल का। आजकल के बुढ़वा जितना है, हाँ। सबका आदत खराब ये। का करे, हमारे तोरे कमरवा में झांकत है। अब ये तो मेरे समझ में ना आया, बता, हमका तो कहिया मेहर गुलम्मा। ये सारे बुढ़वन खुद जाए के झांकत रहत हैं, ताल लगाए रहत ना अपन। नरक है, का बताई? देखे रहा ना ध्यान, कोनो बात होए। नहीं, बचाए रहा तू, हम होशियार रहा। हाँ, ठीक है।